आज तो मम्मी और दीदी सेम कलर की साड़ी पहनी है। ए, अभी तोहरे लोग हमार फैशन देखियो कहाँ, इतना बढ़िया मेकअप कइके तैयार होई थे कि का बताई। अच्छा मम्मी, आप मेकअप भी बढ़िया कर लेती हैं। हाँ, कइ ली था। हे बड़को पतोह, जल्दी से झट से मसाला पीस के तरकारी कटाई लियो। हो देखो, मसलउ पीसी हमहीं, हमहीं तरकारियो कटाई, कहि दो कटती नाहीं जोती। ये हाथ तो है मम्मी, कहूँ चार हाथ थोरो ना है हमरे। और एक बात पहिले बताइ दी था मम्मी, बोलेउ वोलेउ ना, हम किचन मा गैस सिलेंडर धइ के खड़ी होइ के खाना वाना नाहीं बनाए पाइब। अब यहीं बगलिया मा एक ठो चूल्ह धइ लेबा, बैठ के बनाइ देबे। काहे से कि खड़े खड़े हमार करिहाँव पिराए लागला। इतना बढ़िया, इतना महंग किचन बनवाए बाटी है, तू लइबू चूल्ह कि जौने धुआं हुआ कहो। तब का करे मम्मी, मॉड्यूलर किचन बनवाइ दिहे रही हो, चिमनी उमनी लगवाइ दिहे ही। वो वाली तहर हाल है, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। ये हमहू जानी था, बानर का जाने आदी का स्वाद। ओ ज्योति, मने बताओ, चिमनी हम लगवा दिहे बाटी कि जौने कुछ छौंको भूजो तो उड़ी जाए। रहने दीजिए दीदी, नहीं समझ पा रही हैं। अच्छा, कुछ छौंको भूजो तो वही रहिया उड़ी जाई। तो दादा, करहिया म का बची? अरे नास भा बौरा, कहा रहू, ऐसन पतोह लिखी रहू हमरे नसीब मा। हमार कहे का मतलब नाहीं तू समझियो। अरे जब तेलवा मसलवा भुजबू और झरगराई छींक ऊक आवे लागत है, तो चिमनिया कहीं ऊपर से उड़ी जाई ओकर धुआं सुआं मा, तब नाहीं छींकबू, छींक ऊक नाहीं आई। हो ले दादा, छींक नाहीं आई तो मनई मरी जइहैं, छींक ऊक नाहीं रोके के चाही। तू पिस्तू झट से मसाला, जानबूझ के देर करत हो कि खाली एक काम पकड़े बैठी रही, दूसर ना अढ़वा पावे क्यों? ऐसन कौनो बात नाहीं है, जब बात हुमासा है तो बतुआ लेब तब्बे पीसब। ई का मम्मी, करछुलिया लइके तू पनीरवा कटबू? चक्कू लइ लियो। चाकू से काटिए मम्मी, करछल से नहीं। करछुली लइके नाहीं पनीर वनीर काटी जा, चक्कुइया लइ लिहा जाए। ये हाथे में करछुल पकड़े बाटी वैसा, थोरे के निकाल के धरब काट के, बिहान सादा पनीर खाब। दादा, भूज के तनी भर नून मिला खातू तो नीको लागत। नहीं, सादा पनीर बड़ा फायदेमंद होता है। डॉक्टर बतावल हमन इनका कि सादा पनीर कच्चा खा लेल करो थोरे का। ये मम्मी, जाना जात है, वही दिना जब हमरे लोग मार्केटवा गए रहनी, तो वहीं मा पाँच छह ठो बिटिया बतुआत जात रही कि हे, हऊ जौन भोजपुरिया वाला प्रोग्रामवा आवत है, वहमा के ससुइया एक ठो पतोहिया का सतावत ही। बस जाना जात है मम्मी, बस हम जानबूझ के कहेनी कि कौन कौन, कौन कौन वाला प्रोग्राम में आप लोग देखे हुई मेर। तो कहा थी कि अरे वो बहू का नाम जुगुर छल्ला है, उसकी सासू बहुत सताती है। मने मन गांठन की होई तो हमहीं, लेकिन बताई तो नाहीं है कि हमहीं होई। ये तो का भाई, बताई दिए होती तो और तोसे मिली लियत सब। नाही मम्मी, सोची थे एक लागे बतइबा। कहाँ गई वो मझिलका डुआना? ये तो लता पता नाही, कटी कटी रहली कि काम ना करे पड़ा किचन मा। डुआना दोनों बिटियन का नहवावत ही आज। कल दीदी चली जाएंगी अपने घर। जा, सब है नीका है, घर खाली हुआ हमार। जाओ मम्मी, परिवार में धन हुआ। परिवार में धन काहे नहीं हुआ? परिवार में धन हुआ तो धना काहे नहीं बाढ़त? और ऐसे परिवार में धन रहता है तो परिवार में से न जाने कितना धन बाढ़ जात घर में। थोरो ना कही थे, पुराने जमाने में मनई कहत नाहीं रहे कि परिवार में धन हुआ। पहले जमाने के भी आदमी गजब रहते थे, कह देते थे कि परिवार ही धन है। यह नाते कहत रहा होइहैं पुरनके जमानवा के मनइये ज्योति कि कमाए धमाए का अपन ढेर कुल धन बटोर लेत रहा होइहैं सब है, तो यही का कहावत कह गो होई कि धन है परिवार हुआ, परिवार में धन हुआ। यह देखो गुणवंता बताई तो बतावे में कौनो चीज बड़ी आगे ही, ढेर होशियार बनली। यही है तो हम चूर रहली कि हम बड़ी होशियार है। होशियार ना है तो का बौरही है मम्मी? आपके इज्जतिया सम्मानवा करी थे ना तो बौरही जानत ही। तो चलो मम्मी, सारा काम छोड़ के पहले ही बताई दो कि तीनों पतोह मा तोहरे के होशियार है। देखो, नास भा, पहले तो तू हमें तोहरे तोहरे ना कहो, तोहरे कहे से हमार जीव जर जात है। आप नाहीं कह पउतिउ का, तोहरे तोहरे लगाए रहलू। एक दाई नाहीं हजार दाई, जब से डोला पर से उतरी तब से तुहा बताए है कि बड़े बड़कवा का आप कह जात है, तू नाहीं। अरे तो वह तू आप बताओ मने के होशियार है? ये सबसे होशियार मक्कार तो हो डोनवा ही। काहे से पटक के मारे ही नाही नाते। बस बस, समझ गयन। ओकरे बाद के होशियार है मम्मी? ओकरे बाद तू होशियार हो चापलूसा। एकर मतलब ज्योति बौरही आही। अच्छा यार, क्या हंसा ना जाने। मम्मी, आप तो हमको पागल करार कर दी। दोनों लोगों को होशियार बना दी, हमको पागल। हम कहाँ पागल बनान? पागल तो ये बना थी जो बगलिया तोहरे बैठी ही, बड़े जोर हंसी की ज्योति पागल। वल्लियो, हम ई कहाँ कहित बाटी? हम तो ई कहित कि हमरे दोनों जनी का होशियार साबित कर दिहू, तो एकर मतलब ज्योति है पागल बौरही। अजनी कानी का खाई के एकर महतारी का पैदा करे रही, हमरे घरे आई गए। कानी का खायू का पैदा कई जात है? बैठी बैठी बाय मर ना करो और झट से खाना बनाए डारो। आज हम तनी ढेर खाब चाउर और तनी बढ़ाई दियो, बिहान भूखी रह खाए। ए दादा, आज के खौलका आपके पेटवा में बिहानो रही। अरे हो, ओमे हंसे वाली कौन बात है? आज खाब तब तो बिहान ताकत लागी तो निराजल रह पाइब अपने बुढ़वा करती। अरे हो देखो, बुढ़वा कह दिहन, अपने डार्लिंगवा करती। डार्लिंगवा? हाँ, हाँ, डार्लिंगवा, ए जनी जौन डोना टोना आई। अरे, वो हम्मा कुछ दिन तक तोहरे लोग ना रही, बहुत भूजत रही। हे तो गए रही चौराहा वाले घर पर मलगप्पा मारत रही बड़काऊ, और तू अपने नैहरे रही। और वो हम्मा चिढ़ाए चिढ़ाए अपने मर्द का कहे डार्लिंग, डार्लिंग, हम कह रहा हूँ, हमहू अपने मर्द के शुरू करें डार्लिंग, डार्लिंग कहे का। हमरो डार्लिंगवा कोनो उनके डार्लिंगवा से कम नाई है। अरे तो मम्मी, डोना के डार्लिंगवा आपका बेटवा हुआ, ऐसा ना कहो। काहे ना कही, तोहरे लोग से एको बुन कम नाई है। तू का चली हूँ बोले, पढ़े लिखे कच्छर नाई है, तू से ढेर तो हम पढ़े आई। है, एक बाती से तरकाय पावैलू। नहीं तो और कुल चीज में तरकाय ले जालू नहीं। ये ज्योति, सुनो, थोरे का घी और काली मिर्च तू धई दियो तो पीस के कि जोने जब बरत तूरी निराजल रहे के बाद तो पहले घी और काली मिर्च चाट ली, नहीं तो गटई फट जाए, पानी पियब। आ दादा, बिहान निराजल रहे का, हमरे तो मारे डर के आजे से पियास लागत है। देखो, देखो तनी कस दीदक चप्परी, हमरे बेटा बरत हुए, अब कहत ही कि हमरे आजे से डर के मारे पियास लागत है। इतना ही मर्द का मुहाली है, जे मर्द का मुहात है, तेकर पियास वास नहीं लागत। तो आपो तो कहत हो कि घिया मिर्चिया धइ दो, नहीं गटई फट जाई, पानी पियब, आपो का जो जियरा पनिया में लाग है। काहे जियरा पनिया में लाग है? पी डारब एक बाल्टी पानी, बिहान भूखी रह के निराजल आ जाए। आज पानी पी लेंगी तो कल तक आपके पेट में रहेगा मम्मी? ये काहे जला के पूर्ति होइ जाए, पूरे शरीर में पनिया दौरी, तब बिहान निराजला रह पाई। हौंकी हौंकी पानी पियब। हमारा तो इस साल पहला तीज है ना मम्मी? हाँ, तहार पहला तीज है, डोना टोना के दूसरा तीज है, और हिनके तो होइगा पाँचन छह साल। बाप के मम्मी। का हमसे दाज भिड़ावत हियो? से पीसो, और हे ज्योति, तू तरकारी काट लो जल्दी से, हम पनीर काटी था। नहीं, डोना के बुला लाओ, नहीं पिसान सान दे करा में काम ही नहीं कि कटी कटी रहा है। जान बचाए परी रहती, लड़कन का झूठा नहवावत ही। ऐसन करा जाना मम्मी, आप झट से पनीरवा काट के किचनवा के टड़वा पर धई दिया जाओ, डोना के भेजा जाए। हाँ, हाँ, बड़ी होशियार हो कि मने बुढ़िया हंसे टरका है। हमरे लोग हंसी मजाक कइके बनाई चनाई, काहे से हम कबाब में हड्डी है ना। हाँ, तो है।